बड़ा घाम बाटे, और फूंका परा आग लागे जाई। अहे देखा खटियवा पे घाम आइगा बा बड़ा जोर। हाय भवानी की जय बहिनी, यस जोर घाम बाटे, जैसे जानी पड़त बा एकदम चिर्री पड़त बा चिर्री। तिनची खेते का चली गया बहिनी, घाम के मारे एकदम रहाइस नाई ना। दुलहिन, ए दुलहिन, दुलहिन हो, अरे पानी लउती हो एक गिलास। अरे ला आ दुलहिनिया पनिया। अरे ले अम्मा पनिया पिया। अरे मोरी मैया, अबे तो गिरी रहे हो। अरे कैसा हो दुलहिन, झूरे बाहर आए पड़ती है। अरे अम्मा का जानी कौन मेर जौन बा आज हमरे भिनसरवा से चक्कर जैसा आवत बाटे। का जानी काहे का मुड़ा उड़ा एकदम पिरात बा। चक्कर आवत बा? हाँ अम्मा हाँ, भिनसरही से चक्कर आवत बा, जैसे जानी पड़त है कि अब गिरी पड़बै। अच्छा दुलहिन अच्छा, मने खुशखबरी आवे वाली बा। खुशखबरी? का मतलब अम्मा? किस खुशखबरी? अरे हम समझती है। अरे नाही अम्मा, बस कौनो बात ही नाही ना। बस अब ऐसे ही अम्मा, यही साइते तिनची कमजोर होइ गया बाटे हिया, यही से जौन बा चक्कर वक्कर आवत है। और बस कौनो बात नाही ना अम्मा, जौन तू सोचती है। अच्छा। हाँ अम्मा हाँ। हाँ दुलहिन, हमहू देखत है ऐसे ही बड़ी कमजोर होइ गया है तू। तिनची खाए पिए पे ध्यान रखा करा दुलहिन। हाँ अम्मा हाँ। हाँ हाँ खाओ, नहीं तो नैहरा वाले कहिए कि जौन बा हमारे बिटिया का खाने पीने नहीं दिया तीन ठीक से। ससुरे गए देखा था झुराई गए। अरे नाही अम्मा, ऐसा बात ही नाही ना। अच्छा ठीक बा दुलहिन, जौन बाटे सोचत है तोरी जाए तिनची मेवा मुनक्का लाई आई। देखत है झुरान चली जाती है एकदम। अरे नाही अम्मा, काहे परेशान होती है, ठीक होइ जाब हम। खाए पिए लागब बढ़िया से तो ठीक होइ जाब जानियो। हाँ हाँ दुलहिन, समझत है तहार बतिया। देखत है गोड़ बाझत चलत बाय। अरे अम्मा, गोड़ वोड़ नाई बाझत बा हमार। हाँ हाँ, उ तो देखत ही नहीं। अच्छा ठीक बा अम्मा, और कुछ लाई? नहीं नहीं, और कुछ ना चाहिए, बस पियास लागी रही, पी लियो पानी, जान लिया जीवान होइ गवा। अच्छा ठीक बा अम्मा, तो फिर चलत है हम भीतरी, हम चली तिनची काम वाम कैली। हाँ दुलहिन हाँ, जा देखा सब जनी मिलके काम कर लिया जा हाली हाल। हमें लागत बा बहिनी दुलहिनिया हमरे बड़ी कमजोर होइ गई बाय। हाँ, एकरे चक्कर आवत है, जाइए करी ताती कुछ खाए पिए वाला लाई आई बहिनी। हाँ, मेवा मुनक्का। अब बहिनी गोड़वा बाझे चलत बा, चक्करवा आवत है, जाना बहिनी हमरे पतोहिया पेट से बाय। जाए तिनची छुहारा मुनक्का लाई आई, ताकि हमार पतोहिया खावा करे। हाँ, ताकि जौन हमार पोता पोती कुछ भी हुए, मने तंदुरुस्त रहे। ए बहिनी, अब बहिनी से ध्यान देहे रहबे त भले रहे। हाँ? सास देली गारी, सासु से मिले प्यार। ओ सास देली गारी, सासु से मिले प्यार। ससुरार के दुलार जैसे आम के अचार। ससुरार के दुलार जैसे आम के अचार। ओ ससुरार के दुलार जैसे आम के अचार। अरे या दुलहिन, का बा बड़की जिज्जी? अरे हे दुलहिन, सुबेरे उठ के तू झाड़ू ना मारा करा, हाँ? सुबेरे उठ के मंजन दतुन कइ के पहिले चाह पी लिया करा, ठीक बा? हे लावा झाड़ू हमें दिया, लावा हम बहारी, जा तू मंजन दतुन कइ के चाह पिया। अरे नाही बड़की जिज्जी, पहिले घरे दुआरे साफ सफाई करे चाही, तब वही लागे चाय नाश्ता अब करा जाए। बहारे दिया जिज्जी हमें। अरे दुलहिन, जब हम हई बहारे के ताई, त तू काहे बहारबू? ई सब काम करे ताई हम काफी हई जानियो, तुमका परेशान होई जरूरत नहीं ना। जा तू आराम करा बैठ के, हाँ। देखा मझिलकी बनाए हुए चाह पानी, जाए के चाय नाश्ता करा हाली, बहारत ही हम। हे लावा झाड़ू हमें दिया। अरे जा बड़की जिज्जी, तू जैसी है यू। बतावा इतना दिन से करतीन तवा, हाँ? अब हम आई गई तो हमें कराई दिया, अब तू आराम करा जानी दीदी। अरे बहिनी आराम हराम हुए जानी, अब भाई हमरे सबका काम कराई दिया है। जब आराम करे खे तो आराम करा जाए, तब वही लागे करियो। अब भाई तुहे आराम का जरूरत बा, जानू दुलहिन। अरे जा बड़की जिज्जी, हाँ हाँ जा फट से जा, जा फट से मुँह धोए के जौन बा चाह पिया। खाए पिए टनाटन रहा करा जानी, आपन ध्यान रखा है। देखा था एकदम झुरान चली जाती है। अच्छा ठीक बा बड़की जिज्जी। आई हाँ बहिनी, इतनी बढ़िया दुलहिनी बाटे हमार देवरानिया, सुंदर मुंदर गोल मटोल। ई झाड़ू मारे तो हम का कर बहिनी? हाँ बड़की जिज्जी झाड़ू मारत है, लावा चली तबले हम कपड़ा धोए डराई सबके। हाँ बटोर के धरे है। अरे ई का हो दुलहिन, ई तू कहाँ बहरी आए पारी? अरे कुछ ना हो जिज्जी, यह कपड़ा जात है धोआवे। अरे जा हो दुलहिन, तू का के कह दिस कपड़ा धोआवे का? अरे जिज्जी केहू कहिस नाई, अब धरा रहा कपड़ा धोआवे खाइए बा, हम कहे लावा जाई हम ही धोए ली। अरे नाही दुलहिन नाही, हे लावा हे लावा कपड़ा हमें दिया, लावा हम जाई धोए के लेके आई फट्टा से, आ जाए के तू आराम करा जानियो। अरे जिज्जी का भावा हम ही धोए ली अब तो। अरे नाही दुलहिन नाही, जब हई हमरे सब टहल करे वाली, तो कौन जरूरत बा तू का परेशान हुए का? लावा दिया, लावा दिया कपड़ा, जाए के फट से धोए धाए के फैलाई हम, आ जाए के तू आराम करा बैठ के जानियो। आई जा हो जिज्जी, तोहरे सब जनी तो हमका कौनो कामे नहीं करे दिया दियो। अरे दुलहिन, हमरे सब काम करे की ताई काफी है जानियो, तू आराम करा, आराम है भाई, तोहारी आराम करे टाइम में आए। काम तो जिंदगी करे के बाय। अरे मोरी मैया, भगवान ऐसे जेठान सबका दिए। देखत या बहिनी, एक जनी झाड़ू छुअ ली, कहीं लावा हम बहारी, आ कपड़ा लइके जात रहे धोए बहिनी, एक जनी यही कपड़ा छुअ ली, कहीं लावा हम छाँटि लाई। देखत या बहिनी, हमरे जीजी लोग केतना मानत ही हमका। केतनी खुशनसीब हई बहिनी हम, जौन केतना अच्छी जेठान मिली। हाँ, सगी बहिन से ज्यादा मानत ही हमका बहिनी। अरे मोरी मैया रे मैया, एकदम हालत खराब होइ गए। चली गए नहीं घामा बाजार, और लागी गवा बहिनी हमरे घाम, जान पता बा खोपड़िया पड़िया बा फाट जाए। हाँ? दुलहिन, अरे ए छोटकी दुलहिन। का बा हो अम्मा? अरे दुलहिन, तनी हियाँ आवा तो। का बा अम्मा, कुछ चाही का? अरे नाही दुलहिन, कुछ लावा वावा ना, आवा हियाँ बैठा हमरे लगा। अरे का बा हो अम्मा? अरे ए दुलहिन, सुबेरवा पनिया लइके आई हो, तोहरे चक्कर आवत रहा। जौन बा कहत रहू कमजोरी आइ गे बा देहिया मा। हाँ अम्मा, ऐसे ही का जानी कैसे कमजोरी आइ गे बा। खावा पिया करी थी बराबर तब हौ। अरे दुलहिन, कौनो बात ना ना, यही के मारा तो। हे लिया देखा, गए रहा बाजारे, तोहरी ता ले आही छुहारा एक पैकेट। हना लिया, लइ जा धइ लिया, और रोजे जौन बा चार चार ठो खाइयो। कपड़वा तो धोए लिहा, लावा लइ जाए बहरावा फैलाइ दी, झुराइ जाए। अरे अम्मा, ई तो पैकेट वाला छुहारा आया है, ई तो महंग मिला हुआ है। हाँ दुलहिन, हाँ, ई बढ़िया वाला छुहारा आया, लेके आया है, जाने, स्पेशल छुहारा। ना लिया, ना लिया, ले जाए के धइ लिया यही लागे अपने पेटी में। अरे अम्मा, इहे एक पैकेट लाए हो हमरी ताई? बड़की जीजी और मझिलकी जीजी का ना लाए हो? नाही, उनके सबकी ता ना लाए है, तोहरी ताई लाए है, हना लिया, ले जाए के धरा लुकवाई के। अरे मोरी मैया रे मैया, हे देखा बूढ़ा के। हाँ नाही अम्मा, ले लिया ही माँ से अम्मा, और जौन बा वनहू दोनों जनी दे दिया। अच्छा हे लावा तो फिर, खोल के निकाल ले थोड़ा का। हाँ अम्मा हाँ, आखिर उन्हों सबका तो चाही। हाँ ना लिया, ले जाए के धइ लिया अब। इतना निकाल ले है, यही माँ से दो दो ठे दे दिया दोनों जनी का। आ तू आपन धरे रहो, रोजे संझा सुबेरे खाई के पानी पियो। अच्छा बूढ़ा, अच्छा। ठीक बा अम्मा, ठीक बा। ठीक बा, तो जात है, वाला दे दिया हम दो दो ठे छुहारवा। आ ले जाए तू यही लागे लुकवाई धइ लिया पैकेट। देखे ना पावे वाला। ठीक बा अम्मा, ठीक बा। देखा ता, हाँ, केतना हम बिस्तर समकियाए रही, मुला जवन बा इनके सब मरिया वका उधुड़ बुधुड़ के धाई गई है। भाई भिनौखा सोए के उठे हैं, तुरंते बिस्तर हम समकियाए सही करे। और देखा ता तीन चार बरे मारिन फूंक दिहिन सब। अरे ए बड़की जीजी, बड़की जीजी हो। का बा रे ललकी? अरे बड़की जीजी, पहिले बैठा जीजी, तोही लागे बताई। का बा हो ललका बहिनी, केस खबरिया लइके आया हा? अरे ए बड़की जीजी, कहत है ना जीजी, अम्मा बदल गए हैं। अरे का बदल गए हैं रे ललकी? हमका तो ना देखाती बदल गए हैं, वैसे तो वैसे हैं। अरे नाही बड़की जीजी, हमार कहे को मतलब ना है ना जीजी। तब कौन मतलब बा? ए बड़की जीजी, बूढ़ा पहिले केस नाय रहि गई अब। जाने बड़की जीजी, बूढ़ा अब अपने सबका नाय मानती, वही छोटकी को मानत ही। कहे विश्वास ना पड़े जीजी, अबहीं का अपने आँखी देखे हमें, बूढ़ा एक पैकेट छुहारा लाई के दी छोटकी का बाजारे से। अपने सबकी ताई नाय लाई, अपने सबकी ताई नाय लाई के आई, अपने सबका नाय दी। अरे पगला नहीं के, वका जरूरत ही बा छुहारा मुनक्का खाई का, तब वका लाई के बूढ़ा देहे हई। हैं? अपने सबका टाइम रही तो अपने सबकी ताई लावत रही बूढ़ा, कि नाय लावत रही? अरे बड़की जीजी कहिया लाई के देहे रही, हमका तो नाई दिही कहिया लाई के छुहारा मुनक्का बूढ़ा। अरे ललका बहिनी, कौनो दुख तकलीफ हुए छोटकी का, तब लाई के बूढ़ा देहे हई। अपने सबका कहिया दुख तकलीफ हुए, तो अपने सबका लाई के देहे हैं। हैं? का जानी बड़की जीजी, हमरे तो कुछ समझ में ना आवत बा जानिउ। चाहे माना जीजी तू और चाहे ना माना, जानिउ कि नाई, अम्मा दुई आँख करती हैं, हाँ। छोटकी ज्यादा माना थी, अपने दुई जनी कम माना थी। छोटकी नीक ही बाटे, दुलहिन ही आए, अबहीं दुलहिन मुलहिन ही आए, तब का ज्यादा माना थी। अपने सब कम नीक है, कम सुंदर है देखे में, यही ताई अपने दुई जनी नाय मानती। जा हो ललका बहिनी, करे पता ही है, का करत है? कुछ ना अम्मा, इहे बैठी है। आवा अम्मा, आवा। अरे दुलहिन, गए रहा बाजारे, तै छुहारा लेके आयो है। हाँ, ले दुनो जनी लइए चार चार ठो। देखियो ललका, देखियो, अम्मा ला के दही ना छुहारा। हाँ, हाँ, जीजी, हाँ। ये दुलहिन लिया। अरे अम्मा, छोटकी के दिहो, छोटकी का? हाँ, हाँ, दिहा ना, ना हो का। हाँ, ना, ले तहु दो जनी लइया, अपन चार चार ठो खाई लिया। लावा अम्मा, लावा। हाँ, ले ललकी, ले तहु ले। अरे धरा बड़की जीजी, धरा वहीं कहूँ धरा जीजी, अब खावा जाए। हाँ, हाँ, दुलहिन, खाए खाए पानी पी लिया जा दोनों जनी। चला खाई अब हम। ठीक बा अम्मा, ठीक बा। ये दिए आए रही है बूढ़ा, ये चार ठो छुहारा। अरे का भवा रे ललकी, काहे केतना गुस्सान है तैं? अरे बड़की जीजी, उनका दखिनाहा का पूरी पैकेटिया दे दीही, अपने दुइ जनी के चार चार ठो लाई के थमाए दीही छुहारा। बतावा बड़की जीजी, ई दुइ अक्खा नाय करती है बूढ़ा। अरे बहिनी पागल है तू। अरे छोट देवरानी हुए दखिनाही, अबही कमजोरी बाटे जवनी बाय, हलुकी बाटे, नाजुक देहा बाय वकई। अब बूढ़ा दई नहीं एक पैकेट लाई के, आपन खाइ ले बेचारी, तंची देहिया वहू का सुधरी जाए। यहमा कवन दिक्कत ही बाय बहिनी, नाराज हुए वाली कवन बात ही बाय? अरे बड़की जीजी, हमहू समझत हई तोहार बतिया जीजी, समझत हई। देवरानी हुए उ वका लाए के दे दी एक पैकेट, हमें नाई खलती बाय वका। दिए खाए, हमें कौनो दिक्कत ही नाई ना। मुला बड़की जीजी बात ई बाय, बूढ़ा चोराए के काहे दिही है? चुप्पे चुप्पे काहे दिही? आखिर अपने सबके सामने देती, त काहे अपने सब छुआ लिया जात या कुछ कहा जात? बात ई वाली हमका खलती बा जानू जीजी, जान चोरी चुप्पे बूढ़ा दिही वनका। अब बता बड़की जीजी, दखिनहा केतना मान जान करा जात है, एतना माना जाना जावा जात है, त वनहु लेकिन मुला जौन बा वनहु एक्कै आखर नाय बताई कि बूढ़ा हमका लाई के छुहारा दिही, वनहु चुप्पे चुप्पे लई जाए के धई लिही अपने कमरा मा। त बतावा जीजी, खराब ना लागे? अरे चुप रहा ललका बहिनी, जौन बा ये सब बात मा ज्यादा ध्यान ना दिया करा जाने। अम्मा आपन सबसे बढ़िया है, हाँ, तीनों जनी बराबर मानत जानत ही। अरे बड़की जीजी, हम ओका नाय कहती है जीजी, बूढ़ा जवन चीज दिए तवन सामने दिए, हाँ, चोरी चुप्पा ना दिए, बस साफ सीधी बात। अरे ए ललका बहिनी, तुहू बहिनी एक आठ लड़का हवाई लिया, अबे देखा बूढ़ा तोहरी ताई लइके आई है, हाँ, तुहू का दई है। हाँ? जा बड़की जीजी। हाँ, और का? ए बड़की जीजी, अब का लड़का हवाई? लड़के तो हमारे बड़ा बड़ा होई गए, जाए लागे स्कूले, कैसे लड़का हवाई अब? जिंदगी में लड़के हवावा करी जीजी। अब का माई मार छुहारा छुहारा बिना परेशान भया है। ए बड़की जीजी, हमार सीधे सीधे कहा कि है मतलब बा, बूढ़ा जवन चीज दिए तवन सामने, आमने सामने दिए, हाँ, चोरी चुप्पा ना दिए। का जवन बा हमरे सबके सामने देती, त हमरे सब मिनहा कह दी। अरे ललका बहिनी, बूढ़ा दिए भी रही दखिनही का, आ तू देखी हो ना, देखी हो तब तो तोहका पता बा, तब तो आई के हमका बतावती है, हाँ? अच्छा तू देखी हो तो चोरी चुप्पा कहाँ भवा बतावा? हाँ? जा बड़की जीजी, तूसे बहस करब बेकार बा जीजी, हाँ। जब तू कहियो अपने आँखी देखबू जीजी, अपने काने सुनबू, तब जाए के तहार आँखी खुले, हाँ। तब जनबू बूढ़ा कई कौने काठी के हई। अच्छा ठीक बा बड़की जीजी, हमहू जात ही अब तिनची आराम करावा लड़के। हाँ, हाँ, जा आराम करा, हमहू तिनची आराम कैली वाले के, हाँ। अरे ए दुलहिन, छोटकी दुलहिन हो। का बा हो अम्मा? अरे ए दुलहिन, जाती है बाजार साग सब्जी लावे। आ जौन बा एक झोरा ले आवा ता, दे दिया। अरे अम्मा बाजारे जाती है। हे अम्मा एक ठो बात कही। हाँ कहा दुलहिन, का बा? अरे हे अम्मा कहती रहे ना, अम्मा है जौन बा हमरे कुल बियाहे वाली साड़ी हुए, भारी भारी साड़ी बा। आ एका कुल पहिरत पहिरत हम जौन बा उबियाए गए है अम्मा। अब तो गर्मी इतना जोर हुआ था, और यही जौन बा हमार सांसी फूले लागत है। कहत रहे अम्मा जौन बा दुई ठो हल्की हल्की साड़ी ले आवती पहिरे की ताई घरा। पहले साड़िया बड़ी गंभीर परत ही, भारी परत ही, अम्मा पहिरे के नाय मना कहत है। अरे ठीक बा हो दुलहिन, कौनो बात ही नाई ना, ले आओ दुई साड़ी तोहरी ताई। चल हाली झोरा दिया जाई बजरिया, नहीं तो बतिया होई। अच्छा ठीक बा अम्मा, ठीक बा। ए अम्मा, 300-300 वाली साड़िया ले लेबू तब चले, हाँ। घरे पहिरे चाही हल्की फुल्की और का। ठीक बा दुलहिन, अपन बढ़िया देख के ले आउब, बढ़िया मुलायम सूट वाली साड़ी। हाँ अम्मा, हाँ। हाँ, ना लिया अम्मा झोरावा। लावा दुलहिन। अच्छा हे अम्मा, कहत रहो ना? हाँ, हाँ। तेजी अम्मा बढ़िया कलर में लइके आई सड़िया, हाँ। अरे ठीक बा दुलहिन। अच्छा चली थई अब। अम्मा हमरे हमका बहुत माना थी। चला अम्मा जब ले गए यहाँ बाजारे, लावा दुई ठो रील बनाई ली हाली हाल। दीदी उदी तो कुल काम करती नहीं है। हाँ। यार बढ़िया ना आवत बा, साफ ना आवत बा चेहरावा। हम तुम्हारे हैं, तुम्हारे सनम, जाने मन मोहब्बत की कसम, की कसम, ना जुदा होंगे हम, ना जुदा होंगे हम। हम तुम्हारे हैं, तुम्हारे सनम। अरे ए छोटका, अरे सॉरी बहिनी, सॉरी, तोहका डिस्टर्ब कर दिया हम, एकरे बदे माफी मांगत हई बहिनी। अरे नाही बड़की दीदी, कौनो बात ही नाही ना, होई गवा रहा हमार, तबले होई गवा रहा। अच्छा हे दुलहिन, दुलहिन हो, दोपहरिया भई बाटे, चला कुछ बनावती और खावा जात। अच्छा का बना दी बड़की जीजी, का खवैया है यू? अरे कुछ बनाई देती दुलहिन, आलू आलू नहीं तो आलू ये धई दिया उबली जाए, हाँ आलू दम बनाई दिया नहीं तो। कचालू बनाई का बड़की जीजी, कचालू? हाँ दुलहिन, कचलुइया बनाई देती। कचलुइया तो मजा आवत है खाए में, बढ़िया तीत तीत चटकुरिया। अरे हाँ बड़की जीजी, पूरे नीक लागत है। ए जीजी, हम बहुत बढ़िया बनौबा करी थी कचालू, हाँ। अरे वाह दुलहिन, तो चला दुलहिन, वह कचलुइया बनावा। ठीक बा बड़की जीजी, अब हम झटापट बनाई थी कचालू गरमाई गरम, तीत तीत। अरे दुलहिन, तार बतिया सुन के हमरे मुँह में पानी आई जात बा। अरे बड़की जीजी, झट्टे पट्ट अब हम बनाए के लेके आई थी, बैठा तू यहीं खटिया पर। अरे नाही दुलहिन, चला हमहू अलुइया अलुइया हाली हाल छिलवाई ली। अच्छा चला बड़की जीजी चला, साथे रहा जाए तो ज्यादा नीक लागे। अब बढ़िया बा बहिनी, अब दुलहिनिया हमरे नीक नीक बनाए खावा जाए हमरे सब मजे से। ए दुलहिन। हाँ बड़की जीजी। जदी है। अहा ना लिया दुलहिन अलुइया, ले जा नलका पास से धोए लावा, और लाई के धई दिया चुरे भदेलवा मा। हाँ, हाँ, ठीक बा बड़की जीजी, ठीक बा। लावा धोए लाई हम हाली से। हाँ ना लिया, बढ़िया के धोआयु। ठीक बा जीजी। हाय भवानी की जय, एतना जोर घाम हुआ था कि काव बताई। अबहिनी कहे त रही पतोहिया साड़ी लै आयु, लाए त हई, मुला का जनी पसंद आवा कि नाहीं। हाँ, बहिनी कहे से कि आजकाल के दुलहिनिया के नखरा बहुत आवत है। एक हमरे सबके जमाना रहा बहिनी, जवन बूढ़ा बुढ़ऊ लाए के दे दिए, माई बाप जवन लाए के दे दिए, तवन पहिर लियावा जात रहा। हाँ। अरे मोरी मैया, बूढ़ा त आइ गई हमार, सड़िया लइके आए हैं हमरी जान, देखत आई। झोरा टांगे हैं, कई उठावले हथवा मा। चली देखी पहिले आपन सड़िया। अरे अम्मा, आइ गयू? हाँ दुलहिन, हाँ, आइ गयो। का सड़िया लाए है? अरे अम्मा, एतना जोर घाम हुआ त बा, यही घाम में जाए कवन जरूरत रही तुमका? अरे दुलहिन, जब तू कहू हमरे साड़ी नाहीं पहिरे का, हम तुरंते चली गयो बजरिया। आ जाए के सबसे पहिले सड़िया ही खरीदे, हाँ, साग सब्जी बाद में। अरे लावा अम्मा, लावा निखारा अम्मा सड़िया, देखी कैसे लाया है। हाँ ना लिया दुलहिन, देखा, तोहरे मन का बा कि नाहीं? अरे हाँ अम्मा, हाँ, देखा तो ठीके ठाक बा अम्मा। एक ठो लाल लाए है, एक ठो हरियर। हाँ, बहिनी सावन लाग बा, हम कहे एक ठो हरी हरी साड़ी ले ली जरूर अपने दुलहिनिया ताई। आ इहे हरियर की पहिर के जाए बहिनी अपने नैहरे। अरे हाँ अम्मा, हाँ। सही कहती है अम्मा, इहे हरियर की साड़ी पहिर के जाब अपने नैहरे सावन में। हाँ अम्मा, बड़ी बढ़िया बढ़िया साड़ी लाया है अम्मा, यही ललकी वाली बढ़िया बाटे। साड़ी वाड़ी खरीदे जाना तू अम्मा, तू तो। हाँ, एकदम बढ़िया नए नए मॉडल का साड़ी लाया है अम्मा। है का जानी हमरे दुलहिन रानी है, वनका कहे जाए आलू धोए लावा, अब बेचारा का जानी मड़हवा में चली गई अलुइया धोआवे, अबहीं ले देखाई ना पारी। देखी त बहिनी। अरे मोरी मैया, ई कैसे साड़ी आई देखती है? अरे फुरे अम्मा राम धे, बहुत बढ़िया बढ़िया साड़ी लाया है अम्मा, एकदम स्टैंडर्ड साड़ी लाया है, स्टैंडर्ड। अरे बहिनी, 700-700 के साड़ी हुए, अकी 1000 दाम बताए रहा है, ये काटा कम करत करत, कम करत करत, जान बा 700-700 में दिहिस। अरे अम्मा, 700 के? महग देहे बा अम्मा तब तब। अरे दुलहिन, महग बा का भा? नीक तो बा सड़िया, अपन पहिर के आयु जायु, हाँ। जा अम्मा, नहका लिए लागी एतना महंग साड़ी, हाँ। कह रहा हूँ घरे पहले तो हल्की हल्की ले लियो, 200-300 का। अरे कौनो बात ही ना, ना दुलहिन, इतनी सुंदर मुंदर यहाँ तू 200-300 का साड़ी पहिरबू? ले जा धइ लिया, अपन घरे पहिरियो, पहिर के आयु जायु, हाँ। अच्छा ठीक बा अम्मा, ठीक बा। अच्छा बूढ़ा, अच्छा। वाह रे छोटका, हम नाहीं जानत रहे हम, तू ऐसे यहाँ। अच्छा ठीक बा अम्मा, अब हम जात हई कचालू बनावे यार। अब बढ़िया तीत तीत कचालू बनाउब, बना के लेके आउब अम्मा, तबले बैठा। हाँ ठीक बा दुलहिन, जा बनावा, बढ़िया चटकोरे बनायु, मिर्चा उर्चा डाल दियो सही घरे। अच्छा ले जा सड़िया धइ दिया लुकवाई के अपने पेटिया में, जानी, जाने ना पावे दोनों, ना कचाहिन करी है जानी। अच्छा ठीक बा अम्मा, ठीक बा। हाँ हाँ बूढ़ा, देखत यहाँ बहिनी, छोटकी के अवते बदल गई बूढ़ा, हाँ। और जवन छोटका है, छोटका, एनहु बड़ी चापटर निकली बहिनी, हम नाहीं जानत रहे इतनी चालबाजी है ये। हाँ? मने ललकी सही कहती रही बहिनी, हाँ, ललकी सही कहती रही कि बूढ़ा दुई अक्खा करती हैं, सही बात ही आए। आज अपनी आँखी देख लिहा बहिनी, अपने काने सुनी लिहा तो हमरे विश्वास पड़ा। तड़पेला मोर चढ़ल जवानी, कबल लगन लागी। तड़पेला मोर चढ़ल जवानी, कबल लगन लागी। ए राजा जी, बाजा बाजी कि ना बाजी? ए राजा जी, बाजा बाजी कि ना बाजी? अरे ए ललकी, का बा बड़की दीदी? का करत है तहिया? अरे बड़की दीदी, अरे भैंसे के पानी पियावे, पानी वानी पियाया। देख रही बढ़िया छाह रही, बयार लागत रही, दीदी बैठ गया। तब के कहा ला एक ठो रीलिया बनाई ली यही। रीलिया बनावे लागे दीदी। अरे रीली फीली बनाई बाद में, एक ठो बात बताई ललका बहिनी। अरे कौन बात हो बड़की दीदी? का भवा दीदी, काहे गुस्सानी है? अरे ए ललकी, ते सही कहती रहे, सही कहती रहे ते कि बूढ़ा दुई अक्खा करा थी। आज हम अपने आँखी देख ली, हम अपने काने सुन ली, तो जाके हमरे विश्वास पड़ा, नहीं तो कहती रहे तो हमरे विश्वास नहीं पड़त रहा। बोला सही कहती रहे ते, ई बुढ़िया जवनी बाय अब दुई अक्खी करे लागी। ते का भवा बड़की दीदी, का देखी हूँ? अरे ते नाहीं जानती ललकी, बूढ़ा टूढ़ा जवनी है, ई बूढ़ा टूढ़ा। गए रही बाजारे और छोटका ताई लेके आए हैं साड़ी, वो एक नाहीं दो दो साड़ी लाए हैं जाने, वो अपने सबके चोरी चोरी चुप्पे चुप्पे। बाजारी से साड़ी लइके आई खरीद के, और छोटकनौ दीही, कहीं लइ जा धइ लिया कर ले हम अपने कमरा में, दोनों जानी ना पावे जानियो। हम देख ली हम, सुन ली हम कुली। तब बड़की दीदी काव कही हो तू? हम काव कहबै, कुछ नाहीं कहे। हम तो सोचत रहे बूढ़ा बराबर माना जाना थी हमरे तीनों जनी का। और जान बा हमरे, हमहू बढ़िया सबके साथे मिलजुल के रहत रहे, छोटकौ का काम नाहीं करे देती रहे कौनो। और जौन बा साथे साथे हँसी खुशी रहत रहे हैं, मुला जवन बा छोटका जस धोखा दिही ना। नाहीं बड़की जीजी, छोटकन क जवन गलती बा तवन हइये बा, एहमें सबसे बड़ी गलती बा बूढ़ा के। जानो बड़की जीजी, ना बूढ़ा दुइ अक्खी करती, न जवन बा अपने सबका तकलीफ हुअत। जीजी, वैसे वही दिन हम देखे अपने आँखी, पैकेट लइके आई, छुहारा पैकेट वनका दइ दिही, अपने सबका चार चार ठो दइ के गदहरा किनारे बगधाए दिही। जीजी, तुरंत आए के हम तोहका बताए, मुला तुहें हमरे बात पर विश्वास नाहीं परा। आ जीजी, आज अपने आँखी देखी तो जाए के तुहें जान भा विश्वास भवा अपने ऊपर। है बतावा बहिनी, घर का टहल बूत हमहू ललका करी, दौड़ दौड़ घरहू का बहराऊ का, आ जवन बा मजा मारे छोटका। हाँ, और का बड़की जीजी, आखिर बूढ़ा सड़िया लइके आई ही, उनकी ताई दुई साड़ी लाई ही, अपने सबकी ताई अखिया के साड़ी ले आई होती। बतावा जीजी, अपने सब ना होई पतोह का? ओ देखा, उनकी ताई दो दो साड़ी लाई, हमरे सबकी ताई एक्कौ नाई। राम जीजी, ये घरे का ड्रामा देख के ना हमार इहे मना कहत है जीजी कि हम जाई भाग घरा वाला छोड़ी छाड़ी के। हाँ, पहिले अपने दोनों जनी रहा गवा गा जीजी, केतना बढ़िया मिलजुल के रहा जावा जात रहा, साथे साथे काम करा जावत रहा। आ जौन बा बूढ़ा बढ़िया मानत जानत रही। मुला जीजी जब से छोटका आई गई, बूढ़ा छोटका का ज्यादा मानत जानत ही, आ जौन बा टहल अपने सबसे करावत ही। मुला जीजी अब हमसे देखी ना जाए जानू जीजी, अब हम जौन बा हम चली जाब अपने नैहरे। हाँ, आउब 5-6 महीना बाद आए। और जीजी हमार कहा माना जीजी तो तूहू चला भाई चला जानियो। हाँ, पर रहा बूढ़ा या छोटका दोनों जनी फैला हरे। अरे ललका बहिनी, काहे अपने सब भाग के जावा जाए अपन घर दुआर छोड़ के आए? आखिर भाग के जाबे करबू नैहरवा में, नैहरवा में कई रोज रहबू आए, कई रोज गुजारा होए? आवे परे तो यही घरा, जिंदगी तो यही घरा बीते के बाय। हाँ बड़की जीजी, मुलाकात करे जीजी, नाई देखी जात जानियो। जब केहू दुई आँखी करत है जीजी तो बड़ा दुख हुअत है। हाँ, नाई देखी जात जीजी। अरे ललकी, तो टेंशन ना ले, टेंशन ना ले बहिनी, ते हम ये सब चाल चला बना। बूढ़ा अपने आप सोझ होइ जइहैं, हाँ। जवन छोटका हई वनहु सुधरी जइहैं। बूढ़ा जवन छोटका को लइके उड़ी हई ना, ये सब दिमाग लगाउब, ये सब आइडिया लगाउब, ये सब चाल चलब कि जवन बा बूढ़ा खुदे वनका छोड़ छाड़ी दइहैं। हाँ। अरे फुरे हो बड़की जीजी। हाँ और का? अरे अबहीं तुहे कवन पता हमरे केतना दिमाग बा। अरे हाँ बड़की जीजी फुरे। अच्छा चला हो, हुआ कोना में चला, वही लागे तुमका बताई आइडिया। हाँ, ये केहू सुन ले तो गड़बड़ाई जाए मामला। हाँ हाँ चला बड़की जीजी चला। 900 गुंडा मर गइले मोर झुलनिया तर दबाई के, 900 गुंडा मर गइले मोर झुलनिया तर दबाई के, झुलनिया तर दबाई के, झुलनिया तर दबाई के। ओ 900 गुंडा मर गइले मोर झुलनिया तर दबाई के, 900 गुंडा मर गइले मोर झुलनिया तर दबाई के। अरे मोरी मैया। हाँ बहिनी, ई गाना ट्रेंडिंग में चलत बा आजकाल। हाँ, ट्रेंडिंग गाना पे बहिनी रील बनाई दे है, वायरल होई जाए बस। हाँ, कहिए से बहिनी एक्को रील नाय वायरल भई बाय। देवी माई है एक रील वायरल करवा देती बहिनी, बड़ा बढ़िया हुअत। अरे चलती ना बड़की जीजी। अरे मोरी मैया, के यार बहिनी? अरे काव करत या हो छोटका? कुछ ना हो बड़की जीजी, आवा बैठा जीजी, आवा बैठा। और बतावा बड़की जीजी। का बताई छोटका, सब बढ़िया बाटे। सुने उ बूढ़ा तोहरी ताई साड़ी लइके आया है। अरे हाँ बड़की जीजी, हाँ, हमही मंगाए रहे जीजी, जौन बा गर्मी में पहिरे के ताई कहे रहे बूढ़ा से हल्की हल्की साड़ी ले आयु, तो वह दो ठो साड़ी लइके आई ही बजरिया से। हम मुला देखायु नाई छोटका, हमहू बड़की जीजी का। अरे नाही जीजी, ये सब बात ही नाही ना। अच्छा लावा दुलहिन लावा, देखी हमरे सब सड़िया कैसे बाटे कैसे ना। हाँ बड़की जीजी, रह जा, देखई जीजी। बा देखियो बड़की जीजी, देखियो, देखियो कितना बढ़िया बढ़िया साड़ी लेके आए हैं बूढ़ा टूढ़ा। ए, तू पाई मारे रहो। हे, यही है हुआ जीजी दोनों साड़िया, एक ठो लाल लाल बा, एक ठो हरियर हरियर। देख के बतावा जीजी, नीक बा कि नाई? अरे भागा बहिनी, इहे साड़ी लेके आया है बूढ़ा दुलहिनी की ताई। अरे का भा बड़की जीजी? जा दुलहिन, इहे साड़ी पहिरबू तू? अरे जीजी, का भा बा साड़िया, नीक नाई ना जीजी? आ इहा कौनो साड़िया दुलहिन? बतावा ले, कहाँ एतरी सुंदरी तू, और कहाँ साड़ी लेके आया है रोड छाप वाली? बूढ़ा के नाई खरीदे का खिली भाई। का रे ललकी, तै काव कहती है? तै का नीक बा सड़िया? हाँ नाही बड़की जीजी, हमका तो नाई नीक बा जीजी। ई तो उहे सड़िया हुए जीजी 100-200 वाली, जो सड़क पर टांगी टांगी बेचत है, गोहराई गोहराई, 100 रुपए की साड़ी, 100 रुपए की साड़ी। 100 रुपया का साड़ी? हाँ तो और का दखिनहा बहिनी, ई सवई वाली साड़ी हुए, 100 रुपया वाली। तुहैं काव लाग, 1000 रुपया वाली बूढ़ा खरीद के लाए के देहे आए तुहैं। अरे मोरी मैया, ए बड़की जीजी, बूढ़ा तो कहत रही 700-700 के साड़ी आए लेके आए है। अरे बहिनी, बूढ़ा का लेके आए है। आही रे मोरी मैया, मने बूढ़ा हमसे एतना झूठ बोली। अरे उनके नाई पैसा रहा त कहि देहे होती कि जौन बा हम ना लाउब साड़ी फाड़ी तोहरी ताई, हाँ? नाई त हमसे पैसा लइ लेहे होती, तंची कायदे के साड़ी लाई होती, महंग दाम वाली। हमरी ताई गई उहे रोड छाप साड़ी खरीदी लाई, बतावा। आ ऊपर से तौके आए के कहती है कि 700-700 के साड़ी आए, दुलहिन बहुत महंग वाली साड़ी लइके आए है तोहरी ताई। अरे छोटका, तुहे खुदे समझे चाही, खुदे देखे के चाही। हाँ, सड़िया देखती ना, यहाँ सड़िया, उहे बनारसी सड़िया हुए। और बनारसी साड़ी का बहिनी फैशन होइ गवा पुरान। बनारसी साड़ी 5 साल पहिले चली रही। अब के जमाना में के पूछत है बनारसी साड़ी, बतावा? आजकल के देखत हू बनारसी साड़ी पहिरत? नाही बड़की दीदी, फुराए, बनारसी साड़ी अब केउ नाही पहिरत है। उहे जब हमरे दीदी के बियाह रहा त चली रही बनारसी साड़ी। हाँ तो बनारसी साड़ी के बहिनी फैशन पुरान होइ गवा जानियो। और देखा तो यहाँ बूढ़ा इहे बनारसी साड़ी लइके आए हैं, आपन सस्ती सस्ती जवन पाई तवन बटुआ लाई तोहरी ताई। ए मोरी मैया, बूढ़ा हमार एतनी चतुर। ए दखिनहा बहिनी, बहुत चतुर है ई बूढ़ा, अबहीं तुहे कवन पता। जानी बड़की दीदी, बूढ़ा काव कही, कही दुलहिन तोहरी ताई महंगे दाम वाली साड़ी लइके आए है। अरे जा छोटका, महंगे दाम वाली है, तू बूढ़ा कहे मा आइ गयू। हाँ जीजी, नाई जानत रहे हम बूढ़ा हमार एतनी चतुर है, एतनी चालबाजी है। अरे दखिनहा बहिनी, तुहे खुदे समझे के चाही। बतावा, आजकल ऑर्गेंजा के साड़ी चलती बाय, ऑर्गेंजा वाली साड़ी लाए होती तो कहित कि हाँ, नए जमाना के साड़ी लइके आए हैं, नया फैशन के साड़ी लइके आए हैं। हाँ, हाँ, नहीं तो नेट वाली साड़ी लाई होती, हाँ, नहीं जौन बा जॉर्जेट वाले महके लइके आए होती, जवन आजकल कढ़ाईदार चली बाय, वहमा सब मा का साड़ी लाई होती तो जानित कि साड़ी लाए हैं। हाँ जीजी, हाँ। हाँ, बतावा, वो सड़की जवन चिल्लाए चिल्लाए बेचत है, 100 रुपया की साड़ी ले जाओ, 100 रुपया की साड़ी ले जाओ, वह बूढ़ा गई बटुअल नहीं, हो लाई के तोहका दे दिही, आ पट्टी पढ़ाई दिही तोहका कि 700-700 के साड़ी लाए है। हो दखिनहा बहिनी, तू वही फूल के घुघरी होइ गए बाबू, खुशी के मारे। अरे फुरे हो बड़की दीदी, नाई जानत रहे हम बूढ़ा का जानियो। ए चला, कौनो बात ही ना, ना दखिनहा बहिनी, अब बूढ़ा तोहका एतना प्रेम से लाए के देहे यहाँ बहिनी, त पहिरा जानियो। भागा बड़की दीदी, प्रेम से देहे हुए चाहे जैसे लाए के देहे हुए। हैं? 100 रुपया वाली साड़ी पहिरब हम, रोडे पर के साड़ी पहिरब, हमार एतनी खराब दिन नाई आए बा जानी जीजी। अरे त का करबू दखिनहा बहिनी, बूढ़ा एतना प्यार से लइके आए हैं तोहरी ताई, त पहिरबू ना त और का करबू? हे जीजी, ई रोड छाप साड़ी पहिरे वाली नाई है दखिनहा जानियो। लइ चलत हई बूढ़ा के मुँहे फेंक दिया उठाई के, हैं? जौन बूढ़ा लाए हैं खरीद के सड़की पर के साड़ी, जाए पहिरे। 100 रुपल्ली वाली साड़ी हम ना पहिरब, हैं? बूढ़ा समझे का है हमरे सबका। हे दखिनहा बहिनी, जौन बा हम तो कहती है बूढ़ा लाए के देहे हैं बहिनी, पहिरा चाहे चारे रोज पहिरा जानियो। आपन जवन तुहे मन करे तवन करा, और का हम बताई। लइके जात है तुरंत एका फेंका बूढ़ा के मुँहे पर। हैं? देखियो ललका बहिनी, देखियो कैसे आगी लगायो। अरे बड़की दीदी, ई तो दखिनही एकदम भड़क गई दीदी। ए बूढ़ा, का बा हो दुलहिन? हे ना लिया बूढ़ा आपन साड़ी, हे ना लिया आपन पहिरियो, पहिर के जाइयो अपने नैहरे। हमें नाई चाही तोहार साड़ी। अरे का भवा रे दुलहिनिया? का भई, पसंद नाई ना सड़िया का? नाही बूढ़ा, हमका नाई पसंद बा तोहार साड़ी। ले जा आपन साड़ी, अपना पहिरा। हमें नाई चाही तोहार साड़ी। अरे मोरी मैया, अरे दुलहिन का होई गवा हो? अबहीं लइके आयो बजरिया से देखियो, तब तो कहू सड़िया बड़ी बढ़िया बा, बहुत नीक बाटे। अब अबहीं दिन से भरे तोहका का होई गवा? कहो बूढ़ा, तू हमका का समझे है, वे? का समझे है हमका नौकरानी? जौन बाटे साड़ी, सड़की पर के साड़ी हमरी ताई ले आया है, रोड छाप साड़ी, 100 रुपल्ली वाली। इहे 100 रुपल्ली वाली साड़ी पहिरे लायक है हम? हाँ, ही रे मोरे रमवा, का रे दुलहिनिया, के कहिस तोहसे 100 रुपया वाली साड़ी आया? के कहिस 100 रुपया वाली साड़ी आई? के कहिस बूढ़ा? हमका नाई देखात का? हम आंधरी हई का? अच्छा, तोहका देखात है, आई बहुत ज्यादा देखात है। बतावा, ई 100 रुपया वाली साड़ी आई, कौने आँखी लाई देखत यहाँ 100 रुपया वाली साड़ी आई? और का बूढ़ा, 100 रुपया वाली साड़ी होबे करे का, हुआ 1000 वाली साड़ी हुए? जवन सड़किया पे टांगी टांगी बेचत है चिल्लाए चिल्लाए, 100 रुपया वाली साड़ी ले जाओ, 100 रुपया वाली साड़ी ले जाओ, वह बटुअल लाया है हमरी ताई। भतार काटौ नहीं के, यानी कि ताई इतना बढ़िया बढ़िया साड़ी लइके आया, 700-700 रुपया खरीद के, कहत यहाँ सड़की पर का साड़ी लइके आया। हे बूढ़ा, जबान संभाल के बात करिए, का हम बता दिया थई, हाँ? गारी तो हमका गरियायु ना, नहीं तो हमहू तोसे ज्यादा तेज है गारी दिए में, जाने रहे बूढ़ा। का रे, तो हमका गरियाउबी? काहे ना गरियाउब बूढ़ा? तू हमका गरियाउबू तो हम तोहका ना गरियाउब? रे मोरी मैया, या ना कह दिया खा हो। आज 10 साल होई गवा, हमरे दुई दुई पतोह आवत जाती हैं एतना रोज से। आज तलक जवन बा एक्को मिला हमका उल्ट के जवाब नाई दिही। आ या ना कह दिया खा, या ना कह नानी का, ये हमका गरियाई हैं। बतावा बहिनी, हम तो कहे ये हमार छोटकी पतोह हुए, इनका सबसे ज्यादा माना जानती रहे। अपने दोनों पतोह की ताई साड़ी नाई लायो, ये चोरी चुपा इनकी ताई साड़ी लइके आयो, वह दुई दुई साड़ी। हाँ, तौने फिर लाई के हमका रौब झारती है, कहती है जवन बा रोड छाप साड़ी लाया है। अब बतावा बहिनी, या तलक ले हम रोडे पर के कौनो सामान खरीदबे ना किहे। हम जौन सामान खरीदी थी, तौन बढ़िया सामान खरीदी थी, चार पैसा महंग रहा, मुला शुद्ध रहा। देखा तो है, बूढ़ा बहुत शुद्ध लइके आया है। है ना, लिया अपन साड़ी तू ही पहिरा, 100 रुपल्ली वाली साड़ी हम ना पहिरब, जानियो। इतना गिरा दिन ना आए बा दखिनहा के, चले 100 वाली साड़ी पहिरे। लावा दिया नानी, लावा दिया, हमार 100 रुपया वाली साड़ी दिया, और जा तू अपन 1000 वाली साड़ी पहिरा खरीद के। एक बात इहो सुन लिया, आज के बाद से हम तोहरी ताई कुछ लउबो न करब। हे बूढ़ा, हमका चाहबो नाय करी तोहार, हाँ, जाने कि नाय? अच्छा, जा, चली जा हमरे सामने से, हाँ? हमार खोपड़ी ना चाटा। हमहू कौनो शौक नाय लागी बा तोसे चपा चपर करे का, जाने बूढ़ा। हाँ, बूढ़ा टूढ़ा। रोड छाप साड़ी लाए रही हमारी ताई। देखतिया बहिरी, इतनी नीक नीक साड़ी खरीद के लायो कि नानी के दे दिया पहिरी है, तौन हे देखा नानी का नकल ही आवती बा यन के, कहत यहाँ रोड छाप साड़ी आए। है जाए अपने आँखी में भतार काटो, हाँ, ले चल थाई अपने दोनों पतोहियन का दे दिया पहिरी है। ये जाए नानी अपन 1000 वाली साड़ी पहिरे, ये नहीं के। सब्जिया चुरी के बड़की जिज्जी? हाँ ललका बहिनी, हाँ सब्जिया चुरी के बाय। थोड़ा काऊ सन्हाई जाए बस। ए जिज्जी, हमहू हारी हार रोटिया सेंक ली, काम खतम होए। हाँ बहिनी, हाँ उतैली करा, खाना पीना बनाई लियावा जाए, चला आज कथरी सी डरावा जाए। हाँ जिज्जी, हाँ कथरिया सेंक बाय। दुलहिन, ए बड़की दुलहिन, दुलहिन हो। हाँ अम्मा, हाँ। अरे बड़की दुलहिन, हियाँ आवा तंची तो। आ मझिलकी के बुलाई लिया, दोनों जनी आवा। अच्छा अम्मा, आवती हई। अरे कैसा बात यार बड़की जिज्जी, बूढ़ा अपने सबका बलावती है। का जानी रे ललकी, कौनो काम हुए और का करे बलाई है बूढ़ा अपने सबका। अच्छा हे बड़की जिज्जी, जानियो जिज्जी, जानियो। का रे ललकी, का हो? अरे हे बड़की जिज्जी, अबही जिज्जी गए रहा बहरवा बम्बवा पे पानी लावे। हे जिज्जी देखियो, छोटका माँ या बूढ़ा माँ खूब जोर झगड़ा होती रही जिज्जी। झगड़ा? हाँ बड़की जिज्जी, हाँ, झगड़ा होती रही जिज्जी, झगड़ा। उहो बम्पर झगड़ा होती रही जिज्जी। अरे मोरी मैया, कौने बात पे हो? अरे बड़की जिज्जी, ई सब अपने सबके कमाल हुए। जिज्जी कली है अपने सब भड़कावा गवा गा दखिनाही के ना सड़िया की ताई। ए जिज्जी, उहे सड़िया लइके गए दखिनाही। बूढ़ा बहरवा खटिया बैठी रही, लई जाए के तुरंते उनके ऊपर फेंक दे। आही रे मोरी मैया, फिर का भवा बहिनी? ए सुना बड़की जिज्जी, सुना, लई जाए के बूढ़ा के मुँह फेंक दीस। अब कहती बा, ए बूढ़ा लिया अपन सड़क छाप वाली साड़ी पहिरा, 100 रुपल्ली वाली, हमें नाई चाही तोहार साड़ी। रे मोरी मैया। अरे हाँ बड़की जिज्जी, पूरा बहुत मजा आवत रही जिज्जी, का बताई। मुला जिज्जी, हम जान बा खड़ी होई के सुने नाई, पानी लइके दन से भागी आयो जिज्जी। हाँ, हम क्या नहीं कहे कि जान बा सुनत ही है, झगड़ा लड़ाई के सुनत ही है। हाँ, अरे सही कहे ललकी, भागी आए। हाँ, केहू झगड़ा नाई देखे चाही। हाँ बड़की जिज्जी, पूरा जिज्जी, बहु बम्पर झगड़ा मुला भयो, जौन बाटे बूढ़ा एकदम गुस्साई गई जान लिया छोटका के ऊपर। हाँ, कहीं लावा दिया हमार साड़ी और जा तू अपन महंग दाम वाली साड़ी पहिरा। चला भले बा, खूब चढ़ाए रही छोटका का अपने खोपड़ी पे बूढ़ा। हाँ, अब तो सुधरी जाई है। हाँ जिज्जी, हाँ, दोनों जनी सुधरी जाई है अब। बढ़िया जुगाड़ लगाई जिज्जी, बढ़िया दिमाग लगाई। और का, हमका ऐसे तैसे समझे है बहिनी। अच्छा चला बड़की जिज्जी, देखा केथू ता बलावती है बूढ़ा, नहीं तो बा कहीं बलाई आई ना यक्का मिला। हाँ, हाँ, चल बहिनी, चल, चल, तहु बलाए हैं। चला देखी कवन लड्डू दियती है बूढ़ा, कम से कम छोटका के बदली आज याद तो करी अपने सबका बूढ़ा। हाँ, हाँ। का भाई अम्मा, केथू का बलाई हो? अरे हे देखा दुलहिन, हे साड़िया नीक बाटे। देखा अगर तोरे सबका पसंद हुए तो फिर जौन बा ले लिया के एक ठो दोनों जनी। अरे वाह अम्मा वाह, ई तो बड़ी सुंदर साड़ी लाया है अम्मा। हाँ दुलहिन हाँ, तोरे दोनों जनी के अगर पसंद हुए तो एक ठो ले लिया। हे बड़की जिज्जी हे, हे जिज्जी, हम तो जिज्जी हुए हरर की साड़ी लिए, हुए हरर की वाली। अरे ले लिया हो ललका बहिनी, ले लिया, हरर की ले लिया, तो ही ले लिया, हम ललकी ले लिया था और का। कि नहीं अम्मा, सही बात कि नहीं? अरे हाँ मोटका दुलहिन, हाँ, तोरे ऊपर ललकी ज्यादा जमे, उनका हरर की दे दिया, तू ललकी ले लिया। पूरा अम्मा बहुत बढ़िया साड़ी लाया है, बहुत बढ़िया साड़ी बा अम्मा। हाँ अम्मा, पूरा हमहू बहुत नीक बा। अच्छा ए अम्मा, छोटकी काहे नाई लाया है सड़िया, दखिनाही की ताई? अरे बका छोटकी का ना डाली हो हमरे सामने, हाँ? जाए भाड़ में, जौन मन कहे तौन पहिरे, ओकरी ताई हम कुछ ना खरीद के लाई। अरे काहे क अम्मा, का भवा? ए दुलहिन, ई सड़िया में नहीं भतार काटो की ताई लाए रहे दोनों। अब का कहती है? हमरी ताई रोड छाप साड़ी लइके आए हैं, 100 रुपया वाली साड़ी लइके आए हैं, लाके हमरे मुँह सड़िया फेंक गए, जानी दुलहिन। अरे मोरी मैया, फुरे हो अम्मा। अरे का दुलहिन, हम झूठ है कहती है? या अम्मा, या तलक ले हमरे सब ऐसा नाई करा गा रहा मुला। अम्मा कब भव है? आपन जवन तू लाई के दे दियत रही, तवन हमरे सब ले लिया जावा जात रहा, तवन पहिरा जावा जात रहा, चाहे जैसा रहा। हाँ, और का दुलहिन, अमुला मन कह दिया खाना आगे निकाई, मन क्या 32 न कराया आवत है। लाई के तरह बढ़िया बढ़िया साड़ी दी हो, काज हमें तो एकदम पसंद बा। पहिरा दुलहिन, तोहरे सब जनी पहिरा। हमरे के नानी का अब हम कुछ ना खरीद के लाई। हाँ?